हमसे अंडा देते हैं? सब देते हैं। सब देते हैं मतलब? पापा देते हैं, भैया देते हैं, सब देते हैं। चलता है पढ़ाई? हाँ सर जी, चलत ही पढ़ाई। हाँ। आज ज्यादा बारिश की का? अब देखा तहा का करी? अजय। ये तो हंसी न मजाक करा सर जी, हमार तोहर जोड़ी जमे। हम सर जी यही? ए, हमका पटउबा हो। बहुत मजा मिले। हमका ना पटावा, चलते मास्टर पटाओ। चला। कैसे ना चलबू हो? नाही, बिन तोहरे बिदा ना जाब। चलत ही ना, मैं मास्टर के पटाई लियो ना लड़कवन के। आगवा से चलता ही है हो। हमारा दूधिया कुल चुकाए के। दूधिया तोहरे के हम बहुत भरी बा, तू निकलता ही नहीं आई है। हमार ध्यान ही ना चला बैठा जा। हमार ध्यान ही ना दे, हमार दूधिया सुखाए। ना, तोहरे के हम बहुत भरी बे, चला बैठी। चल बैठबो, हे बिछाए टाट पट्टिए बैठ। ए, लेडीज ना बिछाउते, तू बिछावा। तो एकदम बेकार है। अरे का बात करता, बिछाओ बच्चों। ये घर कहाँ आज का सर जी बताओ। और बिछाओ घर पर घर पर। बिछाओ बच्चों, बहुत मोटा है। आज मुर्गी बहुत बड़ी नहीं है बेटा तू। मुर्गी दिखा दो, वो ये बड़का, हमारा बड़का है, मुर्गी है। अच्छा, मुर्गा है। बिछावा कर। बैठो जा, बैठो। मैडम जी, पहले बैठी बच्चों। पहले तो नहीं बैठी। नहीं, तू सबे बच्चों बगले बैठो हमारे। उसको साले को रहने दो। ये हमारी बैठे हैं, हम मैडम ये गए लगे बैठे हैं। हाँ, बैठे हैं, आँख मारा। आँख मारा हम। ये एकदम बच गया। आज तुझे तोरे माई को बताऊं। मैडम की आँख मार दिखा। बैठा ही है। हमार भोरकवा फूटा बा का यार? हाँ, फूटा तो बहुत जूत बा। अच्छा, बैठे। भाई, आज हमार दूधिया ही कम हो गया। अरे, तो बाहर चलबू। एहे बैठे बच्चा। अरे, तो भुइयां बैठी। तो अच्छा, लालू बाबा बिछाए देता बैठे, पटबक नहीं आए। बहुत इज्जत रहे थे, बहुत इज्जत रहे। तोरी की ना इज्जत देखे। ना देखे, आ चलते प्रेशर साहब पटाओ। और का करब भाई? हाँ, तो इसको रह चल पटाओ। होना, होना। हाला लोगवा पर अच्छा बैठे, कोई बैठ गया ना कि क्या? होना, कोरिया रखी, चल दबा दो। तो हाँ, वो चला। तो ना वो चला यार। तो ना वो चला। अरे मत के पहले। अरे जा बाप, पूरा टाट पट्टी तो है सब ले। इतना बड़ा का टांगे है? हमार भोरका है, भोरका इतना दूधी घोरी का, खूब जान लगी, रात भर लिखी थे। हमारे मोहना पे लिखबा का? देख, हमार गाड़ी दुआरे दूधी ने, बहुत गाड़ी दूधी। हट गया था ना, सही से सर जी का आवाज दिया। ये क्या हो? अरे बच्चों, कमान अरे, का दे सब आई थे तो भाई। लड़कियां हैं ना, पूछा मत। ना, ना, तू जिन जा। अरे रुकबा हो, हमार तोहार जोड़ी कब जाने? ए, बड़ ही नहीं, एन्ने बना बाली खें। अरे मैडम जी, तोरे सामने ऐसे बेइज्जती कराऊंगा। तुम पागल ही है, काफी तो नहीं आई है। अरे भैया, हम तो चाहते ही नहीं। नाही, हम यहीं चले, हाँ, छोड़ दे, हट गए। अरे वाह। अरे, तुमने बड़ा बदमाशी कर। हाँ? और बदमाशी अरे, तोहने बैठे रहे, अबे खड़ा हुआ अबे। Good morning, sir जी। काय के हाल? बैठ, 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 बैठ। पहले यार। बैठ, बैठ, तोहने बैठ। सुबह का बदतमीज हो। गुड मॉर्निंग सर जी। हाँ, हाँ, जाओ, जाओ, बैठो, जाओ। तुमसे बहुत प्यार करते हैं सर जी। निकाल के मार देब ना। जा, भाग, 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 भाग। जा भाई सर जी। बैठ, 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 बैठ। मार रजिस्टरवा कहाँ बा यार, रुक। देखा था कि तोहर जबान होए पेल की। चूती बनत है ते। चला, अन्ने खादरी बुला ले। ए, ए, चूती बने ले। अरे बना, बना, बना रे। थोड़ी चौके बने। सुरती कहाँ बाटे? बड़ा सा जबान ले रे। अच्छा, रुका। तोका दिहे रहे तो दुकान का हेरवा है। नहीं, एक डबरी मोड़ा दे रहे। लड़की, चला हाजिरी बोला। पेलू। यस सर जी। ओए माँ। चल चट्टा। यस सर जी। गजोधर। Yes sir. का खाए बेटे? अरे सर जी, हम सुरती बना दे रहे हैं डबरिया में। ये तोहने सुरती है खो। चल तोरे बाबू को बताई थे आज हम। नहीं सर जी, नहीं, नहीं, खैर, नहीं सर जी। चल अच्छा ठीक भाई। हाँ, ठीक सर जी। ढपेलू। अरे चुनिया हवा। अरे सर जी। बैगन। का हो सर जी? करेंगा है का रे? बैठ, बैठ। रुका सर जी। खरबोटन। करेंगे कुल लड़कन बिगाड़ देबे। नाही सर जी, हम कुछ ना करे। चला बैठा, बैठा। अरे, अबे पीछे ना रहे। कैसे रहता है, वहीं का दे बे? अरे यार, अरे यार, रहे, रास्ता में कर सुनवाई रहे। का करत रहे, वो खड़ा हो गया। ए, हाँ, ए, सर, अगर भाई अंडा देते हैं। अंडा देते रहे, हम फोर फोर खात रहे। अच्छा, अच्छा, अब बड़ा होके क्या बनना चाहते हैं? विराट कोहली। बाप जैसे आवाज जाता है। अरे, ये कौन है बे, मारता क्या हुआ? अरे, मास्टर है, वैसे बैठ जा। अरे, अरे, सर जी। हाँ, हाँ, सर। हरामी ले आए। Yes sir. चिरकुट। Yes sir. कैसे कैसे लोग तुमने कितने लेट आ रहे हैं, ये बताओ पहले। ए, कुछ ना, इधर रास्ता में। कितना लेट इतना आवत है? सर जी, अंडा आधे पात हैं। सर जी, पात हैं, बताओ, फोन करब। कितना लेट आवत है? अंडा खात रहे। चल अच्छा, बैठ, बैठ। हरामी लाल, तू कितने भी इतना लेट आया है? उठा था जल्दी से। अंडा दे देते हैं। तुझे अंडा देते हैं? सब देते हैं। सब देते हैं मतलब? पापा देते हैं, भैया देते हैं, सब देते हैं। ये मुर्गी है, अरे, ए, चुप, ए, चुप, चुप। पाँच दे, मुर्गी आ जाता है। अरे, है मैडम जी का। मैडम जी, पादल। ए, सर जी, हम ना आओ। हाँ, मैं चला जा, पकड़ो। हाँ, बहुत पादल, बहुत पादल बा। बैठ, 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 तुम बैठ। हम ऑफिस से हम जाती घरे, हम पैसे बैठ, ए, ए, बैठ, बैठ। हम पैसा दे, हम जाती घरे। ए सर जी, ए सर जी, ए सर जी, ए सर जी, सुनो, कैसन खात, कैसन खात, कैसन? पहले बैठ, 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 तुमने बैठ। सुनो पहले। कहूँ ले ले, चल, ठीक है, चल जाए। हाँ, ठीक है। चल, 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 ठीक है, चल, ठीक है। चलो, चलो। ये सारे बड़ा उज्जर लड़किया है। अब पढ़ाई उढ़ाई से चलता ही संन्यास ले ले। जाए, गाड़ मरावे खुद। अब मऊ चलता ही ठीक है, हाँ, और 70 वाला बेचब और रोज मार के सोउब आराम से।